अरे बहिनी, एके बाबा आल हन भेष बनाइ के ना, कौनो विश्वास ना है जल्लू। सीधा पिसान के कहा लेवइ के बहिनी, उ त रुपया पैसा कुल लेके चला गयल, सोने का हार रहल है, ओ नउआ घरा। अब साधु संत मार भगाए दे। के तोहे बतावत रहा? हैं? के तोहे बतावत रहा? आ बहिनी, सारी दुनिया जर जे फुअर का कहा लत्ता का ना तू जनबे ना कर तू। नहुनिया के ले के बहका। नहुनिया के ले गेल साधुआ। बस? तब का? साधु भेष धइ के बहिनी अरे बाबू का गाँव दुआरे हिट्ठा गिन देत जाए। 50,000 रुपयो ले गेल। पैसो 50,000 ले गेल और खूब हार बनवाए रहे, खूब ठप्पादार रहल है। नवनिया त बेहोश होइ गइल रहल है, पता न ठीक बा कि ना बा। बहिनी, हम त गए तनका देख के आए, और नउआ पता नहीं आयल सुनले कि ना, देखा मरले बा कि का कइले बा, बेचारी पता नहीं हॉस्पिटल गई कि घरे बा, कौनो गारंटी ना है, मौका पाइब ना तब जाब एक दाई पता लगाए आई, देखी नवनिया ठीक बा कि ना बा। अभी भीख भिखमंगा आवे दुआरे तुरंत गोजी ले खदेल ला। एकदम बोले ना, चहेट ले। और का ना? विश्वास ना बा। कौन विश्वास बा बहिनी? बिटिया पतोह रहा बहका के ले जाब, वो तो बात लाइन वाला। तो कहीं लूट ले ले। तब? बहकाई के। केहू घरे न रहा है। अब वो दुल्हन वाला रहा, लूट के ले गल, बेहोश होइ गइल रहल है। पता पाए रहे, देखे गल रहे। अब मौका उका पाए तो जब देखिए, देखी कैसे बा, कैसे ना, होश होश भइल कि ना भइल। ओके खियाल ना रहत घरे दुआरे के। का करबो ना, बनल चलल रहन, खूब बढ़िया के रहन, स्टैंडर्ड रहन। चमक चाँदनी जब जानो तो अकेला घर है। तो का करे, का करे बन चढ़ के बैठे? और पता नहीं चोर रहा, छिनरा रहा, का रहा, का ना रहा, बहिनी, हटा, अब तो विश्वास ना बा। और एक तो मने खाए बिनु मरत बा, और का करे, वो उतना धरे रहा, वो ना के बैंक में जमा कर दी। अरे बैंकिये में जमा करे बिना धरे रहा होई। ले, अब लेके गयल। होली के महावल हो गए। हे बहिनी, भिक्षा देवे को ना तो दे के, और बिटिया पतोह समझा दे कि हे रे, जब भागा, डंडा लेके जाए ना, ये रहा ना, चल तो हम आहू बहिनी, जाके डंडा लेके। चला जा, हटा। केउ बा? अरे केउ बा? भिक्षा दे। ए, कौन है रे? भाग, भाग। अरे बाबा, पा लगी। खुश रहा, खुश रहा। तू है? हम कहे कौनो चोर चंडाल हउवन, उही के मारा हम इतना जोर से चला, अच्छा गलती हो गई। अरे जान दे, फकीर आदमी है। फकीर है? हाँ, बाबा, बाबा है ना, तो भिक्षा उक्षा के ले आए हैं, मेला लगी ना, तो भंडारा वंडारा कराई, तो होए तो 10-15 किलो गोहूँ हो दे दा। अरे रे हमरी माँ, इतना महंगाई आइ गइल है, 10-15 किलो, ए बहिनी, या गाँव पुरत ना बा। एक काम करा तब, सरसोईये 10 किलो दे दे। का यहाँ बाप तोहार खेत कइले हैं का? 10 किलो। अब ऐसन जिन बोला, जाना बाबा अंतर्यामी हन, जाना देवे से पुण्य होत है, मतलब ढेर, अरे ढेर कोई तू। ए, हल्ला झगड़ा जिन करा। तू बाबा है, आसिर पावर जवन चाउर आटा दाल लेवे को तो लेके चला जा, और नहीं तो हमरा गुस्सा बढ़ जाई तो हम डंडा उठाए खदेड़ ले। हम बाबा बूबी के मतलब कुछ समझबे ना करी। अरे बाप रे बाप, ई तो बहुत कुछ हमार मूड खराब होइ गया हउवे, कुछ कत्तो कत्तो पता पाए है ना, हाँ। कुछ गड़बड़ सुने है। तो हम वैसन आदमी ना आई जाने, ई जान जा कि हम भक्त, ये देखत हो या देखत हो, 184 वर्ष से पहिरे है, ई जान जा। 184? हाँ। आ कहिया पैदा भा लाला? तू तो बातें खुद फंस जात है। बाबा दादा पूछ ले, पैदा भला ना मर और आई ना कि बहुत जल्दी, डंडा उठावा, मार। नहीं, हम के ही बोलत हो? मार, बहुत जल्दी मारा, एकदम भीखमंगा, भीखमंगा दुआरे हिट्ठा न पावा, नौनिया के लूट ले गया। तब का, नौनिया के लूट ले गया। हमारी माई के डंडा मारी बप्पा। मारा एक डंडा ले। अब आ नदी गाड़ू। बाबा, बूबी, बहिनी, विश्वास ना, नवनिया बेचारी बेहोश हुआ, पता नहीं ठिकाइल कि ना ठिकाइल। मतिये मार दिया। मतिये मार दे, का ले ले रहा ना कुलो। वाला कुल घूमत हन देश के। अरे बहिनी, अब ना, हम तो भगाए दे बहिनी, चाहे हम पाप परा, चाहे दुख परा। हम केहू के देबो अब ना, दक्षिणा फक्षिणा। एकदम भीखमंगा, भीखमंगा केहू रहा ना पावे। का ना भीख दे देत का हम यहाँ सब उतर जाई, खाए सब गाज देई। केहू न गाज दे, बिना खइले मिले वाला ना। ई सरसोईया पीटे लायक भयल ह कि ना? अबहीं पीटे लायक त ना ह, का करी? दे दे। हे माई। लड़कवो ना सुनत हन। भिक्षा दे दा बाबा, तोरे दुआरे पे आएन। होए तो दे दा, 2-4 हजार रुपया होए तो दे दा। अरे हमरी माई, 2-4 हजार, ये महंगाई मनई कइले ना पावत हन, घूम के 2-4 हजार मांगत हन। जान जा, ई जान जा बिटिया कि 10, 20, 50 को उहाव ना है कि चला 10, 20, 50 मनई दे दे भीख मंगा के। भीख मंगा, हम भीख मंगा ना लोग। अरे, तो भीख मंगा ही कहाँ बा? बाबा है, भीख मंगा ही कहाँ बा? मांग के खा तो तू, ऐसा ना हुआ तो कमाई खाए चाहिए ना। यार, ज्यादा बोलहो बेकार। एक काम करा, तू 2-4 हजार द न, 10,000 तोहे भगवान दे दे हैं, तो फिर कहू कुछ ना भगवान देइहैं, कुछ ना भगवान देइहैं। का भगवान देइहैं? करा तब खा। अब टेंशन ना लेना, तो हमरे पास आजकल के पगार ना मिलत बा, मनइन के कह दे के दिन भर रात भर लूम चलावत बा, मशीन चलावत हन, तवन 5,000 रुपुल्ली पगार आवत है 15 दिन में, तले तो 2-4 हजार का निकाल दे दे। ई हम बहुत दूर बहराइच से ई देखा लिया ही बैग, ई समझ लग जे में पैसा रखत है, ओकर डबल होइ जात है। ई जान जा, ई मारी काती एकर कीमत हो 12,500 रुपया, लेकिन हम तोहे 4,000 हमार बैगिया दे। हैं? और यार, धीरे धीरे पैसा आई, दू चार लड़कियां दे भी बढ़िया। हाँ, दा, दा, हेम डाला। ला, 500 हौ। हाँ। ले जा, दे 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 थई। 3500 रुपया डाला और। नाहीं, 3500 हमरे ना है, उहे धरे रहे तेले नूने के, तोहे दे दे थई ला। हाँ। भाई, अब इतना बड़ा अथुआ होई के आई गईला दुआरे, दे देहली, अब पैसा हमरे लगे हौ ना। ऐसा जिनका बिटिया, हमें दा, हम कुछ जानी त ना, हमें दा, ई 500 रुपया ना, हमें और चाहिए। तब एकरे मतलब तू अवघड़ अवघड़ है, तुहाँ हम डंडा से सोझी आई। आवा, आवा तुहाँ हम बताई, घेंच करत है, घेंच करत है तू, ऐसे दुआरे दुआरे मेहरारून के जान जान आया लोगन, ढकोला बना बना मांग मांग ले जात है, आवत जा। और जब कौनो अगर दुआरे देखाई गए, तुरंत मारत है। 500 रुपया दे देहली, तेले नूने के धरे रहे, 500 दे देहली बहिनी। अब कहत हमें 3500 द, 2000 द, 3000 द मांगत है। अब तू दुआरे खाली देखाई जा, तब तोहाँ हम बतावत ही। ई मुरी ना बनावे, जल्दी गर्मी पड़त है, मजदूरी करे, करे, जल्दी मारा जा रे, डब्बुआ। हाँ। कहाँ पड़े यहाँ? आवाज आई। आओ, जल्दी आओ। हले ही दे बैठा हुआ, रात दिन भर मजदूरी करे ही। हाँ। 2000 रुपया हो, इधर रख दे, हम जा रहे हैं, छेदवा में ले ली, तब दैया पुल डाल ली, वो खराब हो जाए। आज बड़ा जल्दी आ गया। आधा बेला नमो रहा ना, नहीं जा रही, हम नहीं डाल दो, ये देख ले, बोला, जा रहे, नहीं, नहीं, जावा दे, हाँ? ठीक बा, ठीक हो? ठीक है। हाँ। भिक्षा दे दे, भिक्षा दे दे, भिक्षा दे दे। अरे केउ बा भिक्षा दे वाला? दे दा कोई भिक्षा। के बा? फकीर वकीर आपके दुआरे आयन महाजन, तो कोई भिक्षा उच्छा हो तो दे दा। का चाही? उहे चाही, हमें 4000 रुपया चाही। अरे भिक्षा में आटा पिसान चाहला कि पैसा तुम्हारा? अरे बिटिया तू बैठा, हम तुम्हें बतावत ही। हाँ। हम ई जान जा कि महाजन हम बहुत दूर से आई, समझ लग बहराइच से आई, आई समझ ला कि जाई त हर साल बहराइच हम भंडारा करी थे। अच्छा। तो यही बिटिया हम 4000 रुपया मांगी थे सबसे, हम यही कही थे जे 4000 दे भगवान ओके 40 लाख देई है। हाँ। तो वही कहा थी कि हो तो दे दे तू। सही में पैसा लेबा? हाँ, आ तोहे हम एक चीज दे के जाती तो उनको लेकिन का लेकिन भैया? पैसा हम तोहे दे देब, लेकिन भाग जाबा, तू झूठ बोलत होबा, लुटेरा फुटेरा है। अरे तोहे हम, रुक जा, ई बैग देखत हू ने, बैग देखत हू ने? हाँ। ऐसन वैसन बैग जिन समझा, ई देखत हू, बहराइच के बाबा जोन है, ओन देव आन, एमा पैसा, एमा हो पैसा? एमा हो? नहीं। ना ने? नहीं। अब वहाँ देखा खाली बस ओम जय जयकार बोलब, तुरंत एम्मा देखा 500 रुपया आई जाई। हाँ। ई बहुत जादुई बाटे, समझ ला, जेके जेके बैग देई, आज बंगला तो काहे के देखावा तब मानी? बंगला संगला हर चीज बाटे ओकरे पास, हाँ, जाना। काहे के देखावा तब मानी? देखा तू, हम तोहे देखावत ही। ओम जय जयकार बाबा, ई बिटिया के देती, एम्मा तू पैसा डबल कई दिखाए हमेशा। देखा। अरे। देख ला। बना ना 500। पैसा आई है। ई बैग ऐसे ना हो कि बस खाली जय जयकार बोल दे, एम्मा जितना समझ ला हर दिन तोहे पैसा बन के देई। हाँ। तो बिटिया 4000 होए तो दे दा। तब ये के हमें दे दे? हाँ, ये के हम दे दे, पैसा होता हमें। दा बिटिया दा, ला ई बैग ला, पैसा दे दा। सही में? हाँ, दे दा। तो ले आई पैसा? हाँ, लेके आओ, लेके आओ, लेके आओ, ये लेके आओ। जा लेके आओ। अरे यार, उन्हन तो फंसी ना, कम से कम ये फंस गए। अब तो भैया मजा ही मजा हो। अब पैसा ऐसे बहका ले, 10 रुपये बैग सारा सुनारा नहीं किया को ले रे। और झूठा नकली नोट ओमा डाल दे, गडला असली बाटे और जादू। ला, हाँ। 4000 बाटे। हाँ, ये सही ना? हाँ, बिटिया, एके ने जब सुबेर होए तबे एके करू, ठीक हो? हाँ, नहीं तो काम करा, हमें जाए के बाद 1 घंटा, हाँ। 1 घंटा में एके यूज कर लू, देखा न 500 है, फिर कहूँ। खाली जय जयकार बोलू बस। जय जयकार। हाँ, बस समझाई ना? जा। जान तो। हाँ। सीताराम, सीताराम, सीताराम। हमार दुख पूरा दूर कर दी। हो जी, बैठ जाइए। राम राम, इतनी गर्मी बड़ा ज्यादा, ये लोटा बढ़िया ना लिया बाबा जी, बोल जाए, दाऊ बोल जाए, जला है डाल दे। अरे, तो मांगे के चाहत रहा ना, तू मंगबो नाहीं करा, तो कैसे लियाई? तो है, वहाँ दलित हो, हम बताई थे दे में, जब तू हमें लियाई देबो पानी, तो है, ना, जब मैं दिमाग ना हो, चला, तो बैठवा जो रुपयो है, जीने ने रंजन लड़ाई, जिनको इतना कुछ बता रहा है, अइयो मालूम रहा, नहीं 1000 हो। तो गिनब ना? ए, दादा, बढ़ा दे, 2000 रुपया ले जाओ, जाए बाजार सामान सामान ले जाए हम। दो? कहाँ से पैसा लिया के देई तो? अरे भाई, हम दोनों मस्जिद 2 रुपया ले जाए, 2000 रुपया डाल दिया, दे, डिमांड वामांड समझो ना, हैंग नहीं जाओ डोल। हैंग ना कर दे, बाबा आए रहे ना, ये बैग देख गए ना, कहा थे निमन पैसा डलबू ना, डबल हो जाए। कहे ना, एके पता न कौन मंत्र, पता ना भुलाए गए। वो बोलब तब हमन पैसा आई। तोहार अंदर मंदर, अंदर भर नाई नु, बुलाम ना जानी ना, हमें 2000 रुपया लिया के। कहाँ से लिया के दे, जब दे दे ता? का जरूरत नहीं है बाबा जी। अरे उन कहत रहन कि हमन पैसा डलबू तो डबल हो जाए, तब का करी? तो डबल हो जाए तब ऐसे ज्यादा पैसा। हाँ, तो ना, और डबल ना निकाल दे, हाँ, बता। एमन थोड़ी न बाटे। हाँ। अपन एमन डालब तब होए। कहाँ डलबी महीने में हमार 2000 रुपया लिया के? हाँ, तो फिर लिया बुझ भी रहा, जा, जो हमार 2000 रुपया लिया के, फिर कमा के लिए बा तब डालब तब डबल होई ना। अरे, डले डबल बड़ा है। हाँ, डालब तो डबल होबा करी। अरे, ये माल 2 रुपया हो, इन्हें डाल दे, हमें डबल दे दे। अगर ना भवा ना, बहुत डबल दे दे हम। तो डोलो डोलो डिमांड हमें ना भरम भर आ रहा ना, डोलो में धाम में धाम रहा ना। जब बड़ा दबारे में ना, दम दबन के आवे तो रुपया दे के आवे। फिर दउआ आवे तो हराम ने, हराम ने बाबा। अंदरिया ना आया था। चूतिया बना। और हाँ। हम तो ये डबल दे दे रहा, नहीं हम डबल दे दे हम। जय जयकार। देखी डबल हो गया, देखो। ये झाउर ने हमें। ना हुआ था। नहीं तो डबल ला नहीं, माल रुपया मजा ना, यही मजा ना, झोला उठाओ, भाग ना, इधर कोई जरूरत ना हो यहाँ। अच्छा, ये अबुआ, बबुआ लगे जा, हुई नहीं, वो डबल दरी हुई, ठीक है? कहाँ जाई? अरे, हरदम मार के आवा रे, दाम दरा रे, डोरे डबल नहीं आवा तो। समझ में आवा तो का भगावा था, का ढकेला था? अरे, नहीं, ये नहीं, नहीं, जड़ बाबा, ये ना, जड़ बाबा, ये ना, माई यहाँ रही, हमारे डबल डिबल, गेहूं, जाऊ, झाड़ा, अरे, बहुत जमा रहा ना। अपने माई और बहिनी ना, उन्हें झाड़ दुआर जोड़े ना, वो झाड़ा दे नहीं बाबा, वो डबल दे नहीं है। और ना दे गाड़ू भगा के ले चला गन पैसा हमार तू। ना, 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 बहुत जल्दी जल्दी हुई तंगवा। हमार जान बच गयो है। हमार डेला डाल दे। समझा? हमार डेला, हमार हाथ हाँ, में ये चला रहे ले बा। दे दे, भाई ले वही हम। चिपुड़ चिपुड़ के खा लेंगे। बाबा ज्यादा में डबल डरा रहे। बाबा दोहे ना, दोहे ना डबल बना रहे। ये नहीं घरे बैठी ना, ये नहीं, ये झटवाई तो वही है। कहूँ डबल हो जाओ तू। अब ले ले 4000 रुपया, समझे नहीं? चिल्ला दिन हमें। का लियाई देबू? आवा, और नदी गाड़ू ना लाते लाते। हाँ, आए बा। ये लूट ले यार, ढोए चला आवे ने देवे। अइयन डबल आवे, हाँ, ये मोबाइल ने, ये तैयारी वारी का रख रहा है, ये आई नहीं है। ज्यादा ले लो मोबाइल के। समझा? चिढ़ावत है। पूरा बात दिमाग खराब नहीं रहते हैं। वही डबल डरा पर भी बड़ी रहा जाने में। ए भगवान, तो लूट के लेके चल गए। तो ही भगावत नदी गाड़ा।